बताओ। हाँ। केकर कुल गदेला है रे ना? मम्मी पापा की याददाश्त चली गई का? का रे? का? बैठ जल्दी से। कहाँ बैठी? तोरे मुड़वा पे? हमरे मुड़वा पे? हाँ। अबे हमरे खपड़ोइये बैठ जे। अबे बैठ जा, तोर खपड़ोइये पे। आओ, बैठ जल्दी से। कहाँ बैठी हो? अरे तेरी की, जीरे भाई कुफार नहीं करो हमरे मुँहे। अबे जानबो ना, ज्यादा बोलबो। दा तेरी, हम जाबन करब। उतर तेरी, उतर रे, उतर ते। जाबन करब। बतावा रामकमन, कब्बे फोन कइके सहेजे का आवा, नैहरे लिया चले के बा राखी पे, अबे तक अउबन के, बहुबन के। बतावा, कब्बे के हम सामान वामान पैक कइके कुल धइ लेहे। रुका, उनके लगे हम फोन लगावत है बेटवा। हेलो। हेलो। हाँ करेजा। हाँ, बोला। और बाटू भले? हाँ, और ठीक है, आपन बतावा। अरे, अपना ठीक ही बा, एकदम मारे बाटे है जौन चुड़ैलिए बना घर वाली, एकदम जान लगी। हाँ। जीरा विवाह दे, फोने फोन करत बा, ओका नैहरे जाए चाप चढ़ी वो करे, हैं? आज काहे हाथ लिया के जा तब ना? अरे, यही तो बतिये बा ना, अब देखा या फोने, या फेर ही आवत बा। अब चौवन ठे पहली बात के लड़किया जवन बाटे है कुली तैयार कइके उ कहे बा। आज चौवन पैदा के, आज चौवन बाटन तब। हाँ। फोनो फेर आवत बा। चलो ठीक, बतियान तब। फोनो फेर आवत बा। खटिया खड़ी हो जाए। बतियाए का, जाए परे घरा। नाही, नाही, जाने न पइहे ने। चला ठीक बा ना, देर होत बा ना, हम जाई हम। ठीक बा, जा। हाँ, ठीक, ठीक बा, रख। ठीक। बतावा ले, दूसरी कॉल पे व्यस्त हन। आज आवे तेनका हम बताई थे, लागा कौनो सौतनी के चक्कर में पड़ा हन फिरे, कौनो बतियात बाटे थे। मम्मी, आओ, पापा आ गए। आवा। आवत, पहले उनका बताई तब चलब। आवत पहले। चली देखी, गड़िया में बाँस डाल दिहे हिन हमरे जवन पे, हैं? आवत ही तबो जवन बाटे है, गड़िया में बाँस डाल दिहे हिन। No, no, no. अरे, का? कैसन गड़िया में बाँस डाल दिहे है तई हमरे? अच्छा, ई बतावा, हाँ। कहे रहे तोहन लिया चला सबके नैहर में, हाँ। लड़कियन तैयार कर बैठी है, कहाँ बिजी रहा? अच्छा बता, कौन सौतनी से? तोरे तो हमेशा शंका ही चापे रहत है। दुकान डलिए पर से कतौ से फोन आई है, ई बताओ तो फोने फोन, फोने फोन भेज चपा रे। वो तो हम जानत है जितना दुकान डलिए से आवत बा, जौने का आवत बा पता। अभी बताओ। हाँ। केकर कुल गदेला है रे ना? मम्मी पापा की याददाश्त चली गई का? आज लड़कियन खियाल होत बा, तब ना खियाल रहा है। केकर हन? ई बताओ, इनका से जाब जरूरी बा, राखी बान्हे तई जाबे, हैं, नैहरे? नहीं, नहीं, हमहू से चलब, हमहू से चलब। लड़किया हन जाइए ना ननियरे, तुम जाबा मिठाई खाए हुए। ई बतावा, तोहे से कहाँ बैठाओ? खपड़ोइये पे अपने बैठाओ? हाँ, हाँ, खपड़ोइये पे। हैं? बताओ, खपड़ोइये बैठाओ? हाँ। हाँ, हाँ, हाँ। जौन बा। सब लड़के चला। जा, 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 तू ही से। सब चला, के मूड़े बैठ जाए, के गोड़े बैठ जाए। ई बताओ, चलब, चलब करे का, हमरे गड़िये पे बैठ के चलबे का तो ना? चाहे जहाँ बैठावे, चाहे गड़िये, चाहे मूड़े, कुल लड़के जाइए। अरे? हाँ। मतलब मनबे ना तो ना? हाँ, ना मानब। बतावा, इन्हन सारेन की जौन बे, हैं? चला ठीक बे, एक काम करा, हाँ। निकर, झोला वोला कोनो बा ना, निकर हाँ, फटाफट। हाँ, बा। हाँ, निकर, जल्दी कर। हाँ, चल सही। हाँ, जल्दी निकर। जल्दी से तू सब तैयार हो जा, हम 10 मिनट बैठे थे, ठीक बे? हाँ, फटाफट तैयार हो जा। चल लड़कियों का लेके चला, चला बहन। हाँ, आवा। चल। धरा जी, धरा, धरा। ए, सुनत है? हाँ। चला लिया के सामान मन निकाले है। सामान मन निकाले हो? हाँ। कहाँ बा सामान? आ देखत नाहीं है। कहाँ निकाले हो? ए, अगवा। मोबाइल के रखबा तब देख खाए। एक, दो, तीन, चार, पाँच। तीन ठे गदेला। पाँच, तीन, आठ। तू नौ, हम 10। कहू राम का मन, कहत ही हाँ। एक ठे ढाला बुलाई ले क्या? ओका हम ना जानी, चाहे मुड़ो बैठावा, चाहे गाड़िए पे। आज चले चाहे जैसे। आ सामाना कुछ चले। अच्छा, ई बतावा। हाँ। कब से कहत कहत नाहीं सुना, पानी भगवान बरसे ले आ गए। अब कैसे जाए लिए एक लड़के लेके? अरे, तो पानी बरसाई लाग जवन बाटे है, पानी निमसबो करत है, बरसते ही न रहे ऐसे ही। तब रात हो जाए। अच्छा, ई बताओ तई। हाँ। तई तो राखी बांधे जाता है ना? हाँ। ई चौवन ठे गदलायन का करे ले जाता है? पैदा करत ना जाने रहा, जहाँ जहाँ गई जाइए, वहाँ बछनन जाइए। तब ना सोचे रहा। मतलब ते हमें जवाब देत है? काहे ना? अरे तोसे पूछत ही कवन जरूरी बा इन्हन के? जब गइये जाइए, बछौना जाइए। एक काम कर ना। हाँ। गइये जाए तो बछौना जाए, तो रही हम ढाला बोलवा देते हैं। ढाला बोलवावा, चाहे ही गाड़िए पर। अच्छा, ये बताओ। हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच। इन्हन झोलवा में कुल का भरे है तई जवन बाटे? अब ये तेरी की। ये देखा, बहुत लेखा जोखा दिन ला, लिया चला। अब ये तेरी की। करे, ई बताओ। हाँ। जवन 2000 ईंटवा हम गिरवाए रहे, कहीं ऐसे तो ना कि चौखट की कुल भर ले है का? ये देखा, बहुत बहुत बोला जिन, ना जनता ना बताए थे। लिया चले का तो बहुत बात बोलत है। अरे तो पूछत ही चौवन ठे बेगिए का लेके जात हूँ, वहाँ जात हूँ ससुरे? लड़के बच्चे हम चौवन ठे बेगिए न जाए। वहाँ जात हूँ भाई के राखी बांधे तो चौवन ठे बेग लेके जात हूँ, हैं? बताई का करे जात है? जात हूँ साल भरे के रहाई। बताई दे तो है। बताई दे, खाली बस बाजे कह दे तो गाड़ी गोजी डार देबू, बाज जाबू। ये 52 ठे लड़के हो, पैदा की तो ना जान रहा, 52 ठे बेगी जाए। बस। एक नहीं हालत था तो। ये कह दे, खाली बाजे कह दे, बाजे कह दे भैया, गोजी उठाई ले हैं। चलबा ना चलबा, ये का बतावा? पूछत ही में का उ बेगी में? बताओ पहले हमें के। जब बतावत है 52 ठे लड़के हैं, तब कपड़ा लत्ता ना रहे, और पहले तोहार नाटक सुनत सुनत ना पानी बरसे लिया। कैसे लिए चलबे अब? अरे, तो बरसाई लागे तो ओका भी तू का फहियात हू? सबेरे में फोन कर कहे कि आवा लड़किन तैयार के लिए चला, तैयार के आई बेगो। ई बतावा। नहीं सुनन। भैया के रखिए बनहू, टेंशन जिन ले। भैया के रखिए, पहले से ना जाबे। पानी बरसत है, हरौ पानी बरसत होए, तोहरे भैया कोरी हूँ पानी बरसत है। और भैया के पानी ना बरसत बा। अरे, जो नहीं सरऊ से हम पूछी तब भाई ने, फोन लगाए पूछत ही, हाँ, उनहु सार से पूछत ही अब भाई कि पानी बरसत कि नाहीं, तोहार बहिनिया बाजी बा हमसे। हाँ, लगावा। हाँ, लगावत ही फोन अब भाई। अच्छा, कुल छोड़ दें, फोन ना लगाओ, जाई दे। अच्छा, ये बताओ। हाँ। कहा तो बेगिए में सही सही बताओ, का भरे है कुल? जानबा का भरे है? हाँ। बताई? हाँ। ओमे बड़का लड़के कपड़ा भरे है। अच्छा। फिर एमे मझिलका लड़के कपड़ा भरे है। हाँ। आ एमे छोटके लड़के कपड़ा भरे है। अच्छा। एमे आपन भरे है। अच्छा, एमे तोहार बे? हाँ। अब हमार कहाँ गए? तू के है? ना तोहार भर बे। नहीं, हम के यही? और का? जाओ, चली जाओ नैहरे फिर। कैसे ना, जब देखा ता बड़की गोजी के ना, वह दाग खड़ी कर दे, तब जाबे। नाम किया ये ना जाबे लिया के। नमन बे? नहीं। सुन। हाँ। नेतागिरी तोर बहुत होइ गई, गुंडई बहुत होइ गई, गुंडई से काम करबे जाई न पउबे। पानी धीमाई गबे और कुल लड़कियन के कहि दे सामान उठा के लेके चलें, ठीक बा? हम हाँ, चलते हैं गाड़ी के लगे। चला लिया के। हाँ, चल, ठीक बा? हम जाते हैं। इहे ना लिया के चलब, कैसे ना चलबे? आओ जल्दी से। चली जवन बा, पानी निमस के बाटे है, हैं? चली। ए, लियाई का अबू? अब हाँ, फिर पानी बरसे लागे तो बहन नौटंकी के नाच तू खड़ी करबू अब। हाँ, जल्दी आवा लियाई के। चला हो लड़के लेके कक बैग, चला लेके, लादा। मम्मी पापा के दू चक्का गाड़ी है, कैसे कुल लाद के ले चलही? उनका सात बेरी गज कहलिए, चलही लाद के ले चलही। चला, लादा होते। राखन के मुड़वा धई दिहे। बतावा, घंटन से हम लखत ही जवन बा, का बताई, रिस लागत बा, आवत नाई न भई के। एकरे पहिले भाई जो पानी बरसत रहा करे, हैं? चला हो लादा, लड़किन बैठावा लादा। अब बतावा ली भैया, करी तो का ढाला ओला बुझात का आई? ओका हम ना जाने, चाहे मूड़े पे लादा, चाहे गाड़ी पे लादा, लिया चला। बतावा, ए, ये, तू, अब बोझा इतना बड़ा हम। तब ना जानत रहा कहाँ ढाला कर ले गाड़ी के ये। दू चक्का से लिए चलत रहा ना, चला लाद ले चला। अरे तो हम कहा तही कौनो गाड़ी ओड़ी कइ ले तबई चला। ना, हम यही चलब आज। बहुत जरूरी बा। हाँ। पहले कैसे ना जानत रहा तो अरे रे। कैसे बैठाऊ, अपने छतिये बैठाऊ इन्हन के? हाँ। कहाँ बैठाऊ? खपरोइये पे? मुड़वा पे। का रे, तो ना रहाई देते कहाँ जाए के? नहीं, हम चलब। हम चलब। दे हम तेरी चलब। की, हैं? मारे तोन्हन के चढ़ाई देहे बा। ननियौ रे, भैया ननियौ रे। अब का? पापा के साथे ननियौ रे। हाँ। ला सारे, हाँ। बैठ खपड़िए चला। चला। लड़के जाइए ना। चला था। भड़क कई देहे बा। कैसे बैठाऊ रे? चल बैठा वहीं पीछे। मुड़वा बैठा, गणिये बैठा, हंडली बैठा। ले सामान पकड़। अरे नरक कई देहे है। ए रे, लड़िया हवा, यार आओ। चौवन ठा सारे जवन पे पैदा होई गए हैं। हैं? अरे, जबनिये बाद में सही करी। यार आओ तई। आगे आओ। बतावा ले राम का मन, हैं? इतना जवन बाटे है परेशानी झेले के परत बे। बैठ रे, आओ, हे, तै आओ, यार आओ रे, बैठ। बैठे, देखा। बुढ़वा अपना क्या तू, करिए बैठ ले हैं। बैठे। बैग निकाल। ए, तै बैठ रे, बड़का तै बैठ। ए, बैग पकड़ा आई। बतावा सारे जवन माना ना जवन पहले से जवन बने, इनका हरकत रहे, ना सुनात रहा इनका रे, हैं? अरे मारे के ना, मैं तोहका हम गरियउबो करब, हैं? कैसे गरियउबा तू? बैठ ले रे। हाँ। चल। ए, हम कहाँ गए? बैठे। तोर मुड़वा बैठे? अरे मुड़वा का चौवन जने के लिए चलत हूँ, जवन बाटे का करब अपने हम टकलवा बैठाऊ। हाँ, बैठा। हाँ, चला जल्दी से। ले आवा यार, ए झोला ले आवा यार। हाँ, ला दे। पकड़ावा झोला। पकड़। चला झोला। हाँ, एक ठे और दे। दे तेरी का बताई, करे ते ससुरे जात ही क्या रे? हैं? घरे जात है, ससुरे जात है हो। अरे, जे ससुरे जात रहा ते ऐसे विदाई होत हो ओकर। हैं? लड़के ना चावल है, पहनाओ ओढ़ाओ दे ना। तेरी के बताओ हम कैसे हम पकड़ब हैंडल? हैं? अरे राम, कैसे गड़िया चलाउब रे हम? हाँ, बैठ, तहूँ बैठ, बैठ, तहूँ बैठ। करे? का? बैठ जल्दी से। कहाँ बैठी? तोरे मुड़वा पे? हमरे मुड़वा पे? हाँ। अबे हमरे खपड़ोइये पे बैठ जे। अबे बैठ जा, तोरे खपड़ोइये पे। और हाँ, सीधी का बोलन जनता ना है। नहीं, और अरिये बगली के और के पड़ोसी होई, उन्हों के बोलाए ले, कह दे पेटी बाकस लेत आमई। पड़ोसी बोलाए ले। हरामखोर, नहीं ते चौवन जने के इनका सहे के अब बेग ही में लटकाए ले, तोहरे समझ में नहीं आवत रहा कि नैहरे जाता है कि ससुरे। अब ना जात रहा, चौवन सौ रुपया खर्च है। बैठ जल्दी से। कहाँ बैठी हो? अरे ये तेरी की, जीने भाई कुफार नहीं करो हमरे मुँहे। अरे जान दो ना, क्या ज्यादा बोल रहे हो? दा तेरी हम जाबन करब। उतर तेरी, उतर रे, उतर ते। जाबन करब हम। अब जा, बोलाए लहू वहीं अपने भैया के, चली जाऊ नैहरे। हाँ, न जइहैं, न जइहैं, जाई बहन। हाँ, तू नैहरे जात हो, ससुरे जात हो तू अपने, न जइहैं। अला, अला, न जइहैं। चल ना, क्यों सब? अब बोला लिए मामा न जइहैं। चल, चल। जात हैं।